अरे कहाँ रहि गयू भली भाई, कुल पी ली तब अइबू? आय, आओ जल्दी दुहो। मने तोहरे जंगरे में घुन लागा है, तू नाहीं खींच के बांध पावत हो, सारा दूधवा पियाए लियत बाट्यो। जौन रतिया के हुमुक के पाँच रोटी दूधवा में बोर के खात हो ना, खाए वही लागे। जौन तुहें तसला भर भात चाहिए, हुमुक के पाँच ठो रोटी चाहिए। ऐसा देखो भैया, कहुअल करबू तो हमहू चार मनई के सामने तोहार देब पोल खोल, समझो? केहू साथ तक कहे नहीं, कुल साड़ी उतार के अकेले खाई लेती हो, खाली हमें वो दूध देती हो, जानो? हाँ, हमहीं अकेले खाई लीत है, तुहें तो आँखी नाहीं देखाइत है। अब पहिले राउंड में जितना परत उतना तो तू ही समेटत हो, बदियम थोड़ा बहुत वो फाफी पड़ जात है। यह मर्दन के सामने बहिनी लोग खाना नाहीं खाए के चाही, जान लियो। हाँ, ये खाना में पानी देखत है कितना खात है, ये निहारत है। तबे कहावत रहा, पहिले जमाना के मेहरारू सब मर्दन के खवा देत रही, तब अपना आड़न खाना खाती रही। हाँ। अरे बाप रे, हम तो सोची पहिले के मेहरारू ज्यादा सम्मान करत रही, यह नाते मर्दे खियाए देत रही, अपना आड़े जाए खात रही। आज समझ में आवा कि निक्का चिजिया खाए के मारे आड़े खात रही। खड़ी रहो, खड़ी रहो, चुपाई मारे खड़ी रहो। हाँ, चुपाई मारे, हाँ, खड़ी रहो, ऐसे खड़ी रहो, नीक लागत हो। मने तू भैंसिया कहत बाट्यो कि हम्मे कहत हो? दोनों जनी एक्के मेर, चाहे जेका कही। का मुनमुनात हो, तनी जोरे से कहो ई। मुनुन मुनुन ही मुँह में कह लियत हो। नहीं, नहीं, भैंसिया कहत रहे, जौन कहत रहे यार, तुम्हें थोड़े कुछ कह सकित है हम। हे जिज्जी। का हुआ दखिनहा बहिनी? जिज्जी, हमरे सीतापुर वाले बहनोई आए बाटे, नेवता लइके, हम थोड़े दूध दे दे जिज्जी, चाय बनइबे। जाओ दखिनहा, आइबो कियो तो आ जाए, ध्यान नहीं देन तब इन्हें खोल दे रहे, पियत रहा, वो अभी कहीं है, ये हमरे दोनों जने बतकहिए होत बाय। बतकही नाई होत रहा, तो हम गरियावत रहन जानियो, जब तू पियाई लियो पड़उआ खोल के तो बतकही के? आही रे मैया, काव कही बड़की जिज्जी, इज्जत का बात है। सीतापुर वाले बहनोई हमरे जल्दी अउते अउते नाई। अब सुखे होते या का बोलते हैं, अयोध्या जी के बहनोई हमरे होते, तो करिए चाय बनाई दे जिज्जी। लेकिन अब सीतापुर के आए बाटे, अब काव कही हमार जिज्जी, हमसे सपरत नाई है। अब हमें दूध दियो चाहे थोड़े के दियो हमार जिज्जी, वनही भरे चाहे चाय हम बनाई। तो भैंसिया की सिफारिश करो भाई, तोहरे कहे दई दिए तो ठीक है, तो हमहू थोड़े कह लेब, हमरो संती दई दिए। यही कही था झिनकू बप्पा कि तोहरे बोले के तनिको तमीज है नाई, जाने कि नाई। के कहा था तुम्हें लिबिर लिबिर बोले कहिया बीचे महिया? दखिनहा बहिनी, हमार बात सुनो, कलुआ का भेज दियो चौराहा पर से चाय पैक कराए लावे, और नहीं तो होटलवा पर से दूध ले आवे, जाए ना। अब का कही बच्ची, हाय नाई बहिनी, नाई तो हम तुरंत ही देई दादा। लेकिन बड़की जिज्जी, बड़े जने के बोली हमें तनिको करात नाई, जाने कि नाई। वही पुरबहा से जौन सोहलाए सोहलाए बतुआई है, काव पावे काव दई दिए। अब वही हमरे पे आई तो शिकायत कर दी था तुमसे जिज्जी, तो ये खराब रही थे, पावे तो नोच खाए एक बकोट मांस। का ताकत हो घपर घपर, तब सब मनई नाई देखे हो का? आँखी तोहर फूटी ना जाए, तोहरे आँखी में तेजाब ना पड़ी जाए। झूठे नहीं कहा दखिनहिया जाने हो, बड़ा तू लायकदार हो। कहूँ जे तू कमासुत होते हो ना, तो तू बदले में चकती लगाए होते हो, लेकिन का वैसे तू हो धुरभिच्छ जिंदगी भर या कहिया। कुछ ना, हमहू जाइत बाटी, लोग साथे जाइत है चौराहा पर यहाँ, तोरे दुनो जन बतुआओ। हाँ, जैसे तुम्हें कुछ बोले लागो, तैसे तू खसके कोशिश करबो कि खसक लियई। ई तू ना सोचबो कि अच्छा अपन जान बेजा हम सुन लियई। जानो, बहुत तू होशियार बाटे। और जाओ चौराहा पर से जाओ, 70 समोसा ली के आयो। तब तो सुखान जात हो गई, हड्डिया हड्डिया मांस नहीं तोहरे चढ़ता, यही करनी तोहरे। ली लेत हो, आवत हो, खाना ली लेता ही नहीं हो। सुनो, सुनो, जात तो हो, लेकिन सौकेरे चलाए दिन ना डूबे पाओ ओकरे पहिले। नहाए धोए लियो, ओकरे बाद दिया जलावे के माता जी के स्थाने, जानो कि नहीं? और सौकेरे चूल्ही जाल के खाना पानी सौकेरे बनाओ। हम आज ना बना पाई, हमारा आज मूड पिराता है और झउआ भरे गर्मी होता है। आही रे हमारी मैया, जाओ हमार जिज्जी काव कही, तोहरहू राम दे दिमाग उमाग हइये नाई है लागत है। का होई करे दखिनहिया? हे, एत्ते आओ जिज्जी, एत्ते आओ। जिज्जी, बड़े जने का कौनो पता रहत है कि ये साफ सुथरा है, शुद्ध है कि नहीं है? जब यह गन्ना, वह गन्ना, वह खेते, वह खेते, उनके घरे, उनके घरे पैंतरा काटत है। अरे, पथरा काटी। वरना खाली हम डांटे तो बात है। मैया मार, वो केहू के साथे गलत वलत नाई है, तनी हड़काए रही थे, जानते हो नाई। अगर हम ना हड़काइब ना, तो वह हमें हड़काए घूमी है। यही नाते हम हड़काए के दबदबा बनाए है। अब यही पर दो चार ठो कमो कराई ली थे, नहीं तो बस कुछ न बोलब तो कहो परा रहे, उठाए ना सोई कहिया, वही खटिए खाना पानी मांगे। आही रे मोरी मैया, जाओ जीजी, हम काव कही थे, तू काव सोच लियत है दादा। अरे हमार जीजी, हमार कहे मतलब है कि घूमत है गन्ना खेत खरियान बगीचा, तो गंदा वंदा बूड़े बाड़े हुए हमार जीजी, देखत है रोड नाई साफ रहत है। 4 बजे हमार जीजी चली जाओ रोडे पहिया ना, तो जैसे भेड़ी दोबी रहे भेड़ी। अब जबकि जीजी सिवान पूरा साफ चिकन बाटे, पूरा गेहूं कट के एकदम चिकन, लेकिन केउ जनी वहाँ नाई जाती खेतवा पहिया, सब वही रोड अब जैसे भेड़ी दोबी रहे हमार जीजी। तो वह हम कही थे कि रास्ता चलो, कहूँ गोड़ परी जाए गंदा संदा पहिया, तो बिना नहाए धोए हमार जीजी पाक नाई होत है। हम तो हमार जीजी पानी नाई पीत कि पानी पी लिया। हाँ, एक नाते हम एक टाइम खाई था, वह सुबह में। अब ओकरे बाद से हमार जीजी हम खाना नाई खाई था। ई काहे रे, ई काहे? तहूँ यार वार घूमत है का? नाही हमार जीजी, देखत है हम कहाँ जाइत है, वही दुई ठो चौवा चांगर में बाज रहित है, घर दुआरे में बाज रहित है, देखत हूँ हम कहूँ जाते आवत। अब के तबे तोहरे यहाँ चली आई था हमार जीजी, घड़ी घंटा के लिए, दुई झोंक बतुआए के लिए। कलुआ, सलोनिया, सौ, पिंकी, सिंकी औ सिवनिया कुल घूमा करती हमार जीजी यार बाहर। अब ऐसा यही टप से ती छुई लिया है, जानू। अब तोहरो यहाँ आई था हमार जीजी, तब बवाली वही रास्ता में बैठा थे रात बिरात। हाँ, काहे नहीं चाहिए उनका बेटउआ वही तोहरे कोना में बैठा था है, बाथरूम वाथरूम करे तो हमार जीजी से कचरत कुचरत आओ जाओ, तब यक्को मन नहीं साफ रहत है। मने ई बताओ, जब तू देखत हो तब बोल नहीं पौतू वाला बनाई के, तुरंते टोका करो, कह दो बड़े जने, ई कवन तहार तौर तरीका हुए। पुरनिया होइ गयो, लेकिन अबहीं तोहरे बुद्धि विचार ना, रोडे में बैठे के चाही। दकाई कवन देवी देवता आवे जाए, अब दकाई कवन हवा बयार आवे जाए तो पता लागे रोडवे गन्हवाए रहो। है नहीं का तनिको बुद्धि नाई है। अरे हमार जिज्जी, अब्बे चली कही, अब क्यों कही दिया हमार जिज्जी पलट के हम्मे कि तोहरे जगह जमीन में बैठी थे, तोहरे खेते खरिहाने में बैठा है, तब का कही जिज्जी, यही मारा हम नहीं कुछ कहे जाई थे। अब जानते नहीं, बवाली बहुत मुँह छोट है हमार जिज्जी। हाँ, यही से हम उन्हें कबो कुछ नहीं बोला वाला जाई थे। बहुत मुँह छोट हमार जिज्जी, बहुत मुँह छोट है ये। उनके तनिको बुद्धि नहीं है कि पतोहे कौन मेर बोले के चाही, नतोहे कौन मेर बोले के चाही, बिटिया कौन मेर बोले के चाही। उनके मुँह में जौना आई तौने बोल दी। अब बूढ़ पुरानी जानी के हमार जिज्जी हम तनी बराए रही तवने। नाई हमार बहिनी, पुरनियन से तो दूरे रहे के चाही, दूरे रहे के चाही दखिनहा बहिनी। काहे से कहावे तो पुरनिया कहावे, लेकिन कह डारे थे बहुत कुछ। अरे हमार जिज्जी नहीं जानी, अपने गाँव में एक खबर बहुत चर्चा में है, लपेटू बाबा कहिया। आय, अरे ई लपेटू बाबा, अरे दादा, 80 साल से कम नाई है हमार बहिनी, वनहु चर्चा। अरे हमार जिज्जी नहीं जानते हो, गाँव भरे में जान लो शोर मचा है, ऐसा ही तो गोबरे ही आए के बैठा थे लपेटू बाबा। आओ जिज्जी, कहो ना हमार जिज्जी, केहू से ना कहो, नहीं मुँहे मुँह से ढेर होत है। आए हमसे सूर्या कहे लाग। हाँ, ठीक है, वह बताइस तब हमहू एक दो दिन तड़ेन जिज्जी, तब जानी पाएन। अरे गोबरे का दुलहिन आवत ही, उनके हाथ गोड़ मीजत ही, दबावत ही हमार जिज्जी। ऐसे तो भय रहा उनके कान्या बाबा कहिया, कान्या बाबा आवत रहे, बैठत उठत रहे, और भाई खूब खवावे पियावे, जलेबी, छोला भटूरा, और का बोलत है, मिठाई, कलाकंद, और सेव संतरा खूब चपावत रही। ओकरे बाद खेतवा लिखवाए लिहिन। और जैसे हमारे जिज्जी लिखवाए पाइन, अब तुमसे हम का बताई, उनके वो दुर्दशा किहिन, वो दुर्दशा किहिन कि कुकुरो बिलारी कोइसन नाई होत, वही जैसन उनके भय। और 6 महीना नाई बीता जिज्जी, मार कूच के भगाई दिहिन, कान कहाँ गए रहत है कि मरी गए, पता नहीं। वही हाल लपेटू का ना भय, तब जौने में जिज्जी कोकर खात वही माँ खवाई दियो हमें। हाँ सर, लपेटू खूब परका है। हाँ बहिनी, तब तो एक दिन लपेटू बाबा के भाई के पतुआ पानी वानी डल्लू महिया लिहा जात रही, वहाँ मुर्दहिया महिया। तब हम कहन, "कहा दुलहिन?" कहिन, "ठीक है जीजी।" और कहा हाल चाल? तो ऐसे हाल चाल भय, तब वह बतावे लाग, कहिस, "काव कही जीजी?" हम कहन, "मने इतना देर कैसे कई दिहु खाना पानी बनाम?" तो कही, "जीजी, वह गैसवा बनावत रहन, तो और लकड़ी एक ठू नाई है।" तो हम कहन, "का होइ गए लकड़िया?" तो कहिस, "जाओ हमारी जीजी, इतना चैला रहा, इतना चैला रहा, बाँटे बाँटा रहा, कुल चीर के धरवाए रहन, ओकरे बाद पेड़ छिनगवाए रहन, पेड़वा के झोंगटवा काटि काटि के हमार जीजी तापे वाला अलगे गांजे रहन और लकड़िया जलौनवा अलगे गांजे रहन वही मशीनिया वाले घरा महिया। एक दिन हमार ऐसा दिमागवा में दकाई का भय, हम कहन, लाओ तनी देखी झुराए उराए गए लकड़िया।" गयन देखेन हमार जीजी, एक बोझ लकड़ी रहा वही, बाकी यक्कौ नाई। तब हम कहन, "जाओ बहिनी।" तब वह कुल गउँवा के बतावे लागी कि लपेटू बाबा उठाए उठाए दिहिन बाटे गोबरे हियाँ। हाँ हमार जिज्जी, एह मर्दन का काव कहे, विश्वास नाई है, यही से तो हम डराइत है हमार जिज्जी कि हम अखिया जब मून लिहन ना, तो हमरे कल्लू का बड़ा नरघत होइ जाई जिज्जी, बहुत नरघत होइ जाई। हाँ बहिनी, यही के नाते तो हम झिनकू के बप्पा का अपने पहिला में हड़काए रहित है धई के कि कहूँ सोचे ना गलत करे कहिया। हाँ बहिनी। अच्छा हे जिज्जी, जाई चली जाई, कलुआ के भेज दी चौराहा पर से, चला जाए चाय बनवाए लावे, समोसा ले आवे, एक ठो स्प्राइट ले आवे, मूंग वाली नमकीन ले आवे, और थोड़ी मिठाई ले आवे, पानी उनी दे कहिया। हाँ, के जाई इतने गर्मी में हियाँ चाय पानी बनावे? हाँ बहिनी, तब और का, हमरो सबके केउ नात बात आवत है, फट से दुकानी पर ऑर्डर मारा जात है, आई जात है। के इतना मगजमारी कराई जाए? उहे तो हमार जिज्जी, हाथी मारो दांत उखाड़ो, उहे वाली हाल है।